बतावा ले बहिनी, बूढ़ा तब अपना फरमाइश कइके निखरि लिहिन कि दुलहिनिया कढ़ी और भात बनाई लेहे। ठीक बा, कढ़ी भात बनाई लेबे, लेकिन घर मा जब नून तेल हइये ना, ना तो बेसन बा, ना तो तेल बा, का बिना नून तेल और बेसन के बनत है कढ़ी? अपने मुँह से बनैली का? हाँ बहिनी बतावा, बिना कुछ नून तेल के बनत है? जब सरसई तेल ना कि तो वही खौलता पानी मा उसिन के धई दी कढ़ी भात। हाँ? 4 दिन के पहिलन बताए रहन बूढ़ा से कि बूढ़ा, सरसई के तेलवा खतम होई ना चाना बा, पराए दिहु तिनची। लेकिन बहिनी का करी, हमारा बूढ़ा वैसे है ना, हमारे बात एक तिनचा ख्याल ही नहीं करतीन, हमारा बात माछी क पाद। हाँ? आगी लागे जाए बहिनी, चाहे बूढ़ा सरसों पेरावे या चाहे न पेरावे, आखिर जब तेलवा रहे तब तो बनाऊ। हाँ बहिनी, आखिर बिना तेले कवन चीज बनत है? जाए दिया बहिनी, हमहू चुपाई मार के बैठी रहब यही डुड़हुई पे, चाहे केहू खाना खाए के पावे या चाहे नाय। आ जब बहिनी तेले मसाला न रहे घर मा त कहाँ से खाना बनाई? आ जब सब जने खइहें त हमहू खाब, जब सब भूखा रहिहें त हमहू भूखी रहब। आज यही डुड़हुई बैठी रहब, देखी त केकरे भूख लागत पहिले। का दुलहिनिया, यही डुड़हिया बैठ के केका अगोरती है? आज खाना वाना न बने का? का रे दुलहिनिया, आज खाना खाए के मिले कि नाय? खाना खाबू अम्मा? काहे ना खाब खाना? खाना खाए में नाही बा का? हाँ? हम खाना ना खाई सकते का आज? अरे बूढ़ा, कैसे खाबू खाना? जब खाना कुछ बना रहे तब तो ना खाबू। का रे दुलहिनिया, तब का तै सोचती है? तोहरे जगह पर हम जाई खाना बनावे? अच्छा सुन दुलहिनिया, हमारे बड़ी जोर भूख लाग बा, हाल बनौती दुई कवर खाई। हाँ बहिनी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ? देखत हियो बहिनी, बूढ़ा तो ऐसे मेर बोलती हैं जैसे कुछ जानती ना आया है। सब कुछ तो जुहाए जुहाए धरे हैं बूढ़ा घर मा, मुला उहे तेल नाय ना खाली। यही के मारा 4 दिन पहिले बताए दे रहन कि बूढ़ा तेल पेरवाई लिया, तेल खतम हुए वाला बाय। मुला देखत हिया बहिनी, बूढ़ा जान बूझ के अनारी बनती है, जान बूझ के। का हो अम्मा, बताउती नहीं, खाना कौने चीज मा बनाई? जा दुलहिन, तू तो ऐसे मेर बोलती है जैसे लागत बा यार पहिले दिन ससुरारी आए हैं। पूछती है कौने चीज में खाना बनाई। का रे दुलहिन, अपने घरे बर्तन ना भगवाना कराही? हाँ? अरे दुलहिन, का होइगा, का होइगा तहीं का? अरे बूढ़ा, करैहा भगोनवा का हम कहती है। कराही, भगोना, बटुली, बटुला सब कुछ तो बाय। का तेलवा बाय कुछ बनावे की ताई? बतावा बूढ़ा, आखिर खाना केथो से बने? आखिर तेल मसाला चाही कि नहीं कौनो चीज बनावे की ताई? हाँ? अहि रे मोरी मैया रे दैया, हमार पतोहिया तो कहे रही हमसे तेलवा पेरावे की ताई, मुला बहिनी हम तो भुलाइ गया। तो गजब होइ गवा बहिनी। अरे दुलहिन, आटा पिसान चाउर और कुल तो हइये बाय ना, खाली तेलवा के लइके बैठी है, हाँ? अरे दुलहिन, पड़ोसी अपने कौने दिन कामे आई है। हाँ? अच्छा दुलहिन, अब देर ना करा भाई, जा पड़ोसी खिए से एक कटोरिया तेल मांगी लावा, और जब सरसैया अपने पेरावा जाए तो एक कटोरिया तेल दे आयु। आ तुहिन काहे ना जाती अम्मा मांगी लावा तेलवा? जब केहू से कौनो चीज मांगे के होए तो हमरे नाव गिनाउबू, और जब केहू के लौटावे के होए तो आपन नाव गिनाउबू। जब उधारी लावे के होए तो हमार नाव, चुकावे के होए तो तहार नाव। सब तो इहे कहिहे, मांगे की ताई पतोहिया, चुकावे की ताई ससुइया। अरे जा पतोहिया, तहूँ जैसे बात करत है। अच्छा जा दुलहिनिया जा, पंडोहिया के माई से एक कटोरिया तेल मांग लाओ, और जब अपने सरसैया पेरावा जाए तो हम हई ना, हम दे दिया तेलवा एक कटोरिया। हाँ, तो ऐसे मेर कहत है कि आखिर एक दुई दिन केहू से मांगे के खाए पर केहू भीख मंगा थोड़ा होइ जात है। आखिर पड़ोसी हुआ अपना सबके खेतवा आवत हिन कब्बो, उन्हों सब तो कुछ ना कुछ मांग के ले ले जात हिन। एक दुई दिन मांगे से केहू भीख मंगा ना होइ जात रे दुलहिनिया। जा, जा मांग लाओ एक कटोरिया तेलवा। जा हाली से मांग लाओ, कढ़िया भातवा बनाओ, खा ली दुई कवर, बड़ी तेज भूख लागे बाय। हाँ, अबहीं खेतवा जाए के बाय, आलू खोदे के बाय। अच्छा तो ठीक बा, जात हई हम नहाए, तो होली के खाना हाली से बनाओ। हाली जाई दुई लोटा नहाई ली, बड़ी तेज भूख लागे बा, बिना खाए रहाई सी नाई नाई है, जान लिया। अब ये देख लिया बहिनी, हमारे बूढ़ा केतनी सयानी है, जब केहू से कुछ मांगे के होए तो हमका पठाई दई है और चुकावे की ताई अपना तैयार रही है। मारा बहिनी ये सस बूढ़ा का। सरसैया के फूल पियर गोरी, सरसैया के, सरसैया के फूल पियर गोरी, सरसैया के। हो सरसैया के फूल पियर गोरी, सरसैया के। सरसैया के खेत पियर गोरी, सरसैया के। चलतिउ ना धना मोरी, चलतिउ बजरिया। हाँ, चलतिउ ना धना मोरी, चलतिउ बजरिया। कंगना बसई देबै दुई जोड़ी सरसैया के। हाँ, कंगना बसई देबै दुई जोड़ी सरसैया। चिरई बसई देबै दुई जुआड़ी सरसैया के। हाँ, चुनरी बसई देबै दुई जुआड़ी सरसैया के। हो सरसैया के फुलवा पियर गुअरी सरसैया के। सरसैया के फुलवा पियर गुअरी सरसैया के। सरसैया के खेतवा पियर गुअरी सरसैया के। अरे या मोरी मैया, ई का होत बा बड़की जीजी, ललका जीजी? अरे दखिनाही, जानी नाहीं, फगुई मनावत हई हमरे सब फगुई। अरे तो बड़की जीजी, आज से तोहरे दुनो जनी फगुई मनावे लागियो? अरे बड़की जीजी, अबहीं तो होलिया बहुत दिन बचा बाए। जा दखिनाही, तहूँ है मुला एकदम पागलिन। अरे तो का जौने दिन होलिया रहे वही दिन फगुई मनावा जात है और कहियो ना मनावा जात है? अरे कहाँ जानी हो जीजी? अरे दखिनाही, हमरे सबके नैहरवा में एक महीना पहिले से फगुई मनावा जात रहा, होली खेला जात रहा। जौने दिन होलिका गड़ी जात रहा, वही दिन से हमरे सबके होली शुरू होइ जात रहा। और बहिनी, सवा महीना पहिले जौन बा होलिका गड़ी जात रहा। और जब नैहरवा में सवा महीना पहिले से होली खेला जात रहा, तो ससुररिया में का 10-12 रोज पहिले ना खेला जाए? का रे ललकी, सही कहत है कि नाहीं? अरे जीजी, एकदम सही कहत है, एकदम सही। आ जीजी, अपने मोहल्ला भर में सबसे पहिले तू ही रंगा लगावे शुरू करत है। अच्छा ये जीजी, हम एक ठो काम से आए रहन तोहरे घर। अरे दखिनहा बहिनी, कैसा काम से आए रही हो? अरे जीजी, एक कटोरिया सरसों के तेल दे देतिउ, हमरे खियाँ सरसैया तेलवा बराए गवा बाय। बिहान जब हमरे सरसैया पेरावा जाए तो हमार बूढ़ा लाए के दे देइहैं एक कटोरिया तेलवा तुहैं। हाँ जीजी, इतना जून होइ गवा बा भाई, हमरे खाना नाहीं बनबा हो जीजी, यही तेलवा की मारा। अरे दखिनाही, तेलवा तो हम तोहका दइन देबै। मुला पहिले तू चला हमरे सबके साथे होली खेला, रंगा लगावा जाए, तब वही लागे लइके जायु तेल फुलेल, आपन बनायु खायु। अरे नाही हो जीजी, अब्बे जो हमरे बूढ़ा पता पइहैं कि हम मोहल्ला में गई रंग लगावे, तो ये जान लिया बड़की जीजी, हमार बूढ़ा एक हुज्जत ही ना छोड़िहैं हमार। अच्छा ये दखिनाही, जब तोरा बूढ़ा ज्यादा टिपी टिपी बोलिहैं ना, तो वनहु के मुँह में रंगा पोती दिया जाए। हाँ, तो हो जइहैं तरहत। हाँ? अरे सारा रा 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 रा, जोगीरा सारा रा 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 रा। अरे सारा रा रा रा, जोगीरा सारा रा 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 रा। वाह रे भाई वाह, वाह खिलाड़ी वाह, सारा रा रा, सारा रा रा। अरे ललकी अबिरिया से चहकल बा होली, चहकल बा होली। अरे वाह रे भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। अरे ललकी अबिरिया से चहकल बा होली, चहकल बा होली। ललका के बूढ़ा खेले बुढ़ऊ से होली। बोला हाय रे, हाय रे, बोला हाय रे। हाँ? अरे वाह रे भाई वाह, वाह खिलाड़ी वाह, सारा रा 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 रा, सारा रा रा रा। अरे वाह रे वाह, वाह, वाह खिलाड़ी वाह। अरे सारा रा रा रा, जोगीरा सारा रा रा रा। अरे वाह रे बाबा वाह, वाह खिलाड़ी वाह। गुलरी के पेड़ पे कटहर के लासा, कटहर के लासा। हाँ, गुलरी के पेड़ पे कटहर का लासा, कटहर का लासा। आ जीजी के दुल्हा पावे अपने ससुरारी में नेवासा। बोला हाय रे, हाय रे, हाय। गुलरी के पेड़ पे कटहर के लासा, कटहर के लासा। हाँ, गुलरी के पेड़ पे कटहर के लासा, कटहर के लासा। आ जीजी के दुल्हा पावे अपने ससुरारी में नेवासा। बोला हाय रे, हाय रे, हाय रे। हाँ? चला हो बड़की जीजी, चला अपने टोलवा मोहल्ला में, चला मेहररुन के लगावा जाए रंग। अरे हाँ ललकी, चल चल, पहले पड़ैनिया से शुरू करा जाए। हाँ, काहे से पड़ैनिया का बूढ़ा बहुत पिलपिलही है, तो पहले पड़ैनिया से शुरू करा जाए। अरे हाँ जीजी, सही कहती है तू, सही कहती है। चला वैसे तोहरन सबके साथे साथे हमहू मजा लाई लिया थोरी के। हाँ? भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। हाँ बहिनी, अगर वीडियो नीक लाग होय तो वीडियो का लाइक किया जाए और शेयर करा जाए। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप लोग हमरे चैनल पर नया हुई हैं ना, तो चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जाए बहिनी। और वीडियो का पूरा पूरा देखे के भैया बहिनी आप लोग का धन्यवाद। तो चला जाए बहिनी, अब मिला जाए एक नई वीडियो के साथ, तब तक के लिए टाटा, बाय बाय, टेक केयर।